मोछ अइसन अइठे हैं जइसे धागा में थूक लगा के सुई में डाले के होई। तोरे पैसा नाहीं ने, एक जने जो है खोपड़ाई दिखात है कौनो बेलगगरा मछरी के। यहाँ भाई के मोड़ रहते हैं, बता दिए कहीं। तू तो सूत जाला मार के देसी राजा जी, लगवाई दीही घरवा में एसी राजा जी। ओ भाई साहब। हाँ? ये रास्ता किधर जाता है? देसी चिरई, मराठी बोल। कहाँ देसी चिरई यार? अरे पूछत ही कहाँ जात ही रस्तवा? बर्बादी तरफ जात है। कैसे? यही रास्ता के हमार बारात गए रही ना। अरे तो यार, तोहार बारात गई तो भा बर्बादी की तरफ जाई, रास्ता जे जाए की? और का? हमरे साथे हुए बीता है, बतावत ही। चला ठीक है। नई नई सिलाई मशीन बनवाए ला। ए, रुका हो। का हो भैया? सिलाई मशीन बनावत है तू हो? हाँ यार। आ चला यार, एक ही यहाँ हमरे पुरान मशीन उहे बना देते हैं। पुरान ना बनाइत भाई, ओमे बहुत ताम झाम रहत। नई होत बतावा। नहीं तो यार, वैसने सही रहत नहीं, तू का बनावत है? अरे पुन्नई यार, हमरे हाथे बेच ले ना। ना बा, बेचे उचे के ना है, हमका सिर्फ बनवावे के है बस। तो यार, नई बनाए पाइत भाई, पुरान ना बनाए पाइत हम। अच्छा हाँ, देखा वह जौन सामने घर दिखाता है? हाँ, हाँ। वही घर में चला जाए, एक ही मेहरारू आए, हाँ। तोसी बनवावे के जान। चला ठीक है। हाँ। भौजी, तोहार सिलाई मशीन खराब गया है का? हाँ भैया, मगर तोका कैसे पता? अरे पता ना, वहाँ हुई एक जने बताए नहीं कि चला जा, वहीं बनवाई है एक जने। अच्छा, हम सोचे भविष्यवाणी देखत है। भविष्यवाणी नहीं देखित, गाँव में ऐसे टहरत रही तो साड़ी उड़ी देख लेइत भौजी हरे के। अच्छा। ये है सिलाई मशीन बनावे वाली। ई बतावा, एकरे भूत पकड़े है का? नहीं तो। तब का ई तबीज बान्हे है? तो कई तबीज देखात बे? आई हम जानी सिलाई मशीन के तबीज ही नहीं आ, सतरंगा ही टांगे। चला ठीक बा, बनावा। ई बताओ भौजी। बतावा। यही से मोबाइल के नेटवर्क को पकड़ावत हूँ का? नाही तो ऐसे कहाँ पकड़े? तब का बा है, ये एंटीना खान टांगे है। एंटीना तोका देखात बा? अरे पता ना रहन। अच्छा ई बतावा, एके का प्रॉब्लम है? जब ये पता हो तब बना ना ली, तोका के तो भी ना बोलाइत। अरे तो तनी तुनी जानकारी देइ पड़त। डॉक्टर के लगे जात हू, पहले डॉक्टर पूछत का बीमारी है। तो डॉक्टर नस पकड़ के पता लगावत ना, तू मशीन देख के पता लगावा। अबे हमार नसीन ना आना तो कवन नस पकड़ी हम, दिमाग ना लाग पावत है। तक मिस्त्री है जब तोका इहे ना पता बा तो। अरे पता ना बारे, कुछ तो हमा बतउबू कि का प्रॉब्लम बा, का तोड़ डाई हमा हम। सब कुछ सही बा, मशीन चलत है, सुई में धागा ना जात। हाँ, तो ये से बतावा ना, ओकरे माने में तो हम एक्सपर्ट है एकदम। देखा बनावा एका। कौनो इहाँ कहत है भूत प्रेत आ मनावे के परे? कहत है देखा बनावा तो इनका मनावे के सुनात बा। तेल लागत है हमरे कौने खत्म हो गया है। रुका, जरवा निकाल लिया अपन। ठीक बा। ई का वाला बाटे? रोटी सेके के बा का हियाँ? रोटी नहीं सेके क्या है, इस धागा पकड़ के निकाली थी सुइया में से। अच्छा। भौजी जात नाई बा। ई बिना तो तोका बोलाए ही। प्रयास करता ही। चला गा। चला तो गा, लागत बा सही मिस्त्री बाटे। कौनो आयरो गैरो मिस्त्री ना भाई। चला देख ले, और फिर कहाँ खराब बा का। देखे तो पड़बई करे का। देखात ना का? अरे रुक जा, देखई दे ही, मूस मरा परा है, का जनी कई दिन के। मूस ना हो, मोर्चा आवा लाग बा। आय तो इतना तबे हियाँ का करता? अबे तक तो रास्ता पूछत रहता है। अरे तो यार, नहीं बोला ली, चला आए तो का करी अब? चला आया। का करता है ये? मशीनिया ये जौन बिगड़ी रही, तोका कहत रहे, तू बनवाया ना, आज जात रहन, तोके भेजिस, हम बनवा लेत ही। ये का मशीन बना ली? हमका नहीं लगता सुई में धागा डाल ली है ढंग के। नाही डालेन, हम देखे या चला गबा। चला गबा। अरे यार, एक से एक औजार है हमरे पास। तो रोटी बनावे वाला चिमटा या हो। अरे तो यार, हर एक चीज के हर एक जगह अलग अलग उपयोग होत भैया। अरे इनके बस के ना, ना तू बोला लीन है मशीन बनावे के। का समझत है यार तू हमका? हम तोका साइकिल बनावे वाला समझी थी, वैसे लगता है तू। अच्छा, दू जन लड़ा ना, हम मशीन बनावा। अरे का साइकिल में तनिस खोदियार को 200-250 रुपये ले लेई है ये। अरे तो यार, उतने के काम है यहाँ, जौन बीमारी है हमा। कुछ जानत है ओमा? मैं जानत न होइत ते का हम खोल के बैठा होइत। सही करा, फिर सेट करा पड़े तुहूँ पूरा। या देखा तो आप, पौआ पे कचड़ा भरा है हमारी लिख। अरे साफ करा ओका ना। सही होइए? हाँ, सही तो होइ गया है यार, लेकिन एहमा एक ही समस्या है। ई बताओ भौजी। का? एपा मतलब ई कैसे चलावत हुए का? गोड़े ला चलाइत बैठ के। अरे गोड़े से चलावे के नहीं कहत, ई कहत है कि एपा बैठ के हमका लागत चलावत हूँ का? तू पगले है का? एपन बैठ के चलावे वाली है ई? अरे पागल नाई ना, हमारे कहे के मतलब अगर बैठ के एपा चलावत हो तो शारीरिक हिसाब से मत तख्ता सेट कराए लिया। फालतू न बोलबे। फालतू नहीं बोलते यार, सही कहत ही भाईवा। ले एकदम फ्री चले लागी है। अबे पट्टा उतरा है तो फ्री चलता है वो। हाँ तो यार पट्टा न चढ़ा पउबे भा तू से। चढ़ा लेबे करब। चढ़ा लेबे, परेशान का करे करता है? मिस्त्री है, बताओ, मोछ ऐसे नहीं थे हैं जैसे धागा में थूक लगा के सुई में डाले कोई। का यार, ऐसी ऐसी बात करता है यार। ले बना दी, नहीं पैसा दे, हम चली। किस पैसे बे? बनवाई यार, और किस पैसा? अरे यार, भौजी कहत रहे तक तब। अरे भौजी कहत रहे का फ्री में बनाए देब का? चला, जात रहे, ले लिया कबो। ई सब टिटिम्मा अच्छा नहीं लागत। अबे बा नहीं। आवत जात ले ले जा। तोरे पैसा नहीं ने, एक जने जे खपड़ाई दिखा दिया कौनो बेलगगरा मछरी के। यहाँ भाई के बोल रहा है, बता देते हैं। कान के हाथ बोला लेते तो। कौन जरूरत तो का बरवा मुड़ावे का? अरे बट टूर्नामेंट कराओ ना। मनवा आई जइहे। अरे इतना बड़ा एरिया यही ना, कबड्डी तो होए। अच्छा। ए, रुका हो, रुका। का बा? बनाए दे उनके मशीनिये। हाँ, बना तो दिन, दुई झापड़ पउबो भाई। कहो केथा बिना? केथा बिना का? भलाई जमाने ना, ना यार, क्यों काम कइ दे यार, आजकल पैसा दे के राजी ना आए हैं। यार, फिर ही हम हमारो चला बनाए देते यार, पुरनकी मशीनिया। जाए दुई झापड़ एक्स्ट्रा ले ले, अपन का जाता है। दिमाग तो है खराब है का? चला गया।